देखा भैया बाबू लोगन, हमरे घरे के इतना बड़ी अंधेरी बाटे कि बिना कहे एक्को जनी गोहूँ काटे न जइहें खेते में लात धरे। ई नाई सोचत हियाँ कि रोजे आंधी पानी चढ़त बाटे, जाई काट लेई जल्दी से। अब बतावा बहिनी रे, तोरे सब तो पतोह ऐसे करत जैसे हमार पतोहिए करत ही बाटी। ए हलवइया के बिटिवे, का रे ए ललकी, दहिनेवा, ए मोटकी भैंसिया, का करत बाटे रे? तू सासू अम्मा सवेरे सवेरे पता नहीं का चिल्लात रहत हो। इनका देख लिया, उ टहरउ का, हलवइया के बिटिया का। अबे अड़ियाई मारत यहाँ उठी यहाँ का। अरे हे हलवइया के बिटिया हुआ, कहाँ गई मोटका ललका? तू ही अकेले उठी बाटू, अउर जनी का करती बाटी? गोहूँ काटे ना जाए के बाटे, रोज आंधी पानी चढ़त बाटे, ही ना सोचती है कि जाई काट बीन के लाई आई घरे में धई लेई। हाँ? अरे सासू अम्मा, हमका काहे बिगड़ी बाटू? हम तो अपन उठी आई बाटे। अरे कुकुर टहरो, तू उठी आई बाटू, आ मोटका भैंसिया जोनी बाटी, हलवइया बिटिया, अबे ओनहु ना उठी, न ललका उठी। कब उठी है वो सब जनी? जात तो रही रतिये काटे, अबे आँखिन नाई खुली, इतना दिन चढ़ी आए। आ कहाँ बाटी वो कुंभकर्ण के नानी मोटका भैंसिया? अबे उनका आँख नाई खुले बे आवती बाटे, कहाँ सोवती बाटी वो? जाए के उनका जगाई दिया कि चल के गोहूँ काटे चुपचाप। अरे सासू अम्मा, हमरे लगे मोटका जिज्जी, ललका जिज्जी नाई रही ही। हम तो अपने घर में अकेले सोवत रहे। अरे हलवइया बिटिया, जब तोरे लगे नाई सोवत यहाँ मोटका भैंसिया और ललका, तब कहाँ चली गई, गायब होइ गई बाटी? अरे सासू अम्मा, कैसन मोटका जिज्जी, अरे पिछुआरवा न सोवत होए। अरे कुकुर टहरो, काम वाम कई के उनका दोनों जनी के जगाए के लेके आवा खेते में। हम माई बिटिया चलते ही काटे, और तनी के दतुइन दतुइन पानी वानी लेत आऊ। हाँ? अरे सासू अम्मा, ठीक बाटे, हम काम वाम कई के और मोटका जिज्जी के जगाए के लेके आवत बाटे खेते में। अब बतावा बहिनी घरे, इतनी बड़ी अंधेर हमरे घरे में बाटे, तीन तीन जनी बाटी, एक जनी उठी यहाँ पे, दू जनी घर्राटे मार दी बाटी। कहीं हम 3 बजे जाब गहुआ काट के गिराई देबे। अबे उनका मोटका भैंसिया को आँखें न नाई खुली। आई नाई कहत बाटी कि रोज आंधी पानी चढ़त बाटे, गोहूँ काट के लाके मार के अपने घरे में धई लेई। आज मोटका भैंसिया जोनी बाटी, आ ललका अगर ना खेते में आई तीनों जनी ना, तो आज कनिया बनाई देब इनका तीनों जनी का हम। गई, गई बूढ़ा लूढ़ा, जब देखा तब पड़ पड़, पड़ पड़ करत ही रही हैं। जाई देखी तो मोटका जिज्जी ललका कहाँ सोवत ही बाटी, आ जाई जगाई देई, नाहीं तो सोवती रही हैं दुन्नो जनी। अपन हेल जाए मोटका जिज्जी, अरे पता नहीं कहाँ सोवत ही बाटी। आ जाई इतना पिछोरवा देखी तो कहियान हुए दुन्नो जनी सोवत हुए। ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, ललका, ए ललका। इनका देखा कुंभकर्ण के नानी हरे का, इतना देरी से हम गोहरावत बाटे, आ इनका सब जनी के सुनाता ही नहीं बाटे, न जानी कितना गहरी नींद में सोवती बाटी। ललका, ए ललका, ललका हो, उठबू? ए मोटका जिज्जी, मोटका जिज्जी, उठबू? सुबेर होई गवा। हाँ? अरे मोरे दादा, अरे मोरी माई, पता नहीं कैसे जेठ जी मोटका जिज्जी के लगे सोवा थी। इतना तेज तेज निकुरा बोलत बाटे इनके सब के। अरे दैया रे दैया, मोटका जिज्जी तो बोलता ही है निकुरा घर घर, और ललका वो घर घर का तो यहाँ पता नहीं कैसे जेठ जी इनके सब जनी के लगे सोवा थी। अरे सलोनी पापा, तनिक रोमांटिक वाली बात करा ना। अरे सलोनी पापा, काहे बोलत ना आया है? हाँ? अरे मोरी माई रे माई, अरे मोरी दैया रे दैया, ललका का देखा भैया, जेठ जी से सपने में रोमांटिक बात करती बाटी। जैसे लागत बाटे, उस तरह बतलाइन के नाई पावती। अरे झिनकू के पापा, इतना प्यार से बोल ना। अरे मोरी माई हो, अरे मोरे दादा हो, ललका अबे जेठ जी से कम रोमांटिक बात करत रही। अबे तक तो ललके बतलात रही रोमांटिक बात सपने में। अब मोटका जिज्जू जेठ जी से रोमांटिक करे लागे सपने में। लागत बा दुन्नो जनी हकीकत में जेठ जी से रोमांटिक बात ही ना कर पावती। ई खातिर सनौधे में जेठ जी से रोमांटिक करत बाटे दुन्नो जनी। इनका देखा गोरहरा कौका, गर्राटा मारती बाटी, ओकर दिन मोटका जिज्जी इनका सौना दिन में देती हैं दो तीन थी। अरे झिनकू के पप्पा, छोड़ दिया हमका, हम चुम्मा ना देबे, छोड़ा हमका। हाँ? मोरी माई हो, अरे मोरी दादा हो, मोटका जिज्जी जेठ जी से सपना में चुम्मा मांगत यहाँ। ललका, ए ललका, मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी। सोवा, सोवा कुंभकर्ण के नानी हरे, अब जगाउब ना, हमहू जात ही बाहर बटोर के चली जाब खेते, खेते अपन गेहूं काटे, हम जगाउब ना अब। हो देखा हो, आजकल नेकी के जमाना ही नाई बाटे, 1 घंटा से दुनो जने के जगावत बाटे, आँखी ने नाई खुलत बा, पता नहीं कौन गहरी नींद में सोवती बाटी। जब आज बूढ़ा कनिया बनइहैं तो का दुनो जने ना तो समझ में आए। होय देखा, इतना देर से जगावत बाटे, एक जने के आँखें ने नाई खुलती बा। बूढ़ा कह रही, दुनो जने के उठाए के लिया के चली आओ खेते गेहूं काटे, इनके सबके आँखें ने नाई खुलती बाटे। जाना हम अकेले खाइत है, चाहे काटा जाए चाहे जिन काटा जाए, हमहू न जाबे। आ गोरहर का जोनी बाटी, आज 10 रोटी ते नहीं खाती, आ मोटका जिज्जी, उन्हों भी 25 रोटी खाती। जब इनका सबका ना चिंता बा, तो हमहू को ना चिंता बाटे। ये सब ना खेत जइहें गेहूं काटे, तो का हमें नहीं अकेले जाए बरे? हमहू न जाबे। सोवा दुनो जनी, अब जगाउब ना हमहू, जात बाटे अपन मजे मजे बासन वासन मांजब। अरे अम्मा, बहुत जोर पियास लाग बा, काटे के मन नाई कहत बा। अरे बिटिया, कहत रहे उन्होंने हेलो एक बिटिया के भतार काटिन का कि जल्दी ओका जगाए के लगी खेते में आ गेहूं काटे खाती। ए मोटकी जोनी बा भैंसिया, भैंसिया सोवत ही रही से, आ पता नहीं उठी है कि नहीं उठी बाटे। कहे रहे खेते में दतुई में पानी लेके चली आई, अबे उबे ना पाई भतार काटे चलो एक बिटी में। अरे अम्मा, पियास तो लागी नहीं बाटे, भूख ही बहुत जोर लागी बाटे। देखत या कै बजत है, 11-12 बजत बाटे, अबे एको जनी खेते में देखावे ही नहीं भाई। अरे अम्मा, हमका तो लागत बा भौजी हरे नहीं आई है। अरे बिटिया, अगर आज हले एक बिटिया नहीं आई ना, घुघुट टहरा होए, और मोटका वो गोरहर का, तो आज इनका तीनों जनी हम कनिया बनाई के छोड़ब। अरे अम्मा, अब ये घामे में भूख पियास हमसे बर्दाश्त नहीं होत बाटे, हम जात बाटे घरे। जा बिटिया घरे जा, देखा हले बिटिया उठी आ के बे, सौती नहीं बाटी, ऐसे हम दतुइन पानी खेतवा में लेत आऊ। ठीक है अम्मा, लेत आऊ दतुइन पानी सब। अरे बिटिया, उसे हेलोइन के बिटिया के ले आए हो। कह दू ओका मोटकी का, गुटहरी का, ओका गोरहरकी का, कि तीनों जनी चल के काटा, नहीं आज अम्मा कनिया बनाइए तीनों जनी का। ठीक है अम्मा, हम भौजी हरे से कह देबै। अब बतावा बहिनी है, तोरे सबके पतोहू कैसे तिनको डेर नाई रहता, जैसे हमरे पतोहियन के तिनको डेर नाई आ ससुइया के। ए मोटका भौजी, मोटका भौजी, ए ललका भौजी, ललका भौजी, उठबू, उठा। मोटका भौजी, ए मोटका भौजिया, ए ललका भौजी, ललका भौजी, उठा, अम्मा बोलावत ही बाटी खेते में। अजी नहीं उठा मोटका भैंसिया है, सोवा, जा तो अम्मा से कह दे, तीनों जनी सोवत ही बाटी। अरे गुडला बिट्टी, हम नाय सोवत बाटे, हम तो मोटका जिज्जी अरे का ये दरिया उठाए उठबे ना भाई, हम अपन जाके टहल बूत करे लागे हैं, खाना वाना बनाई के हमके अलावा खलिया के जब ये बर्तन वर्तन मांज के धई देई, हम सोवत नाय रहे। अरे दखिना भौजी, तू नाय सोवत रहे, काम बूत करत रहे, ये सोवत ही बाटी। अब बतावा, वही खेते में महू अम्मा काटत आई 10-11 बजे, ये नहीं खाने का जोर पियास भूख लागी बाटे, आ हियां माई है सोवत ही बाटी। आज ये अम्मा सब जनी के कनिया बनाई है। मोटका भौजी, ए मोटका भौजी, उठबो। हाँ? अरे बुढ़िया बिट्टी, अरे मोटका दीदी, घाम खुली आई बाटे, पापा सबके इतना आँख लग गई, अखिए नहीं खुलत रही। अरे ललका, इतना देरी तोका मोटका जिज्जी के उठाए, दुन्नो जनी कुंभकर्ण भई रहू, उठती नहीं रहू। अरे गुगुट्टा, हम जानत बाटे, जान बूझ के हमका सबका ना उठाओ। जाना, बूढ़ा चार बात हमारे सबके सुनी, तू ना सुने के पावा, तू तो भाई बूढ़ा दुलारी ना हो। अरे मोटका जिज्जी, इतना देर उठाए है, उठू नहीं, और हमका ढेर पे ऐठा गोइठा जी समझू भी नहीं। अरे हम जानत बाटे गुगुट्टा रो भतार काटा, तो सोचा तू कि बूढ़ा चार बात ऐठी जनी सुनत ही रहा, हम पूजा आई रही बूढ़ा के आगे। ए मोटका भौजी, ए ललका भौजी, जल्दी चला खेत में गेहूं काटे, हुआं अम्मा लखती बाटी। नाही अम्मा, आज तोका सब जनी कनिया बनाई है। हाँ? अरे बेटी, मुंह धो ली बस, चल तो बाटे। मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी। चोराइ के खात रही, ललकी आई गई, आज पहुंच गए हेरत। अरे मोटका जिज्जी, हम कब्बे से तोका खड़ी होके लखत बाटे, हम सोचत हई अब मोटका जिज्जी यहीं आ गई है, हमके जाई देखी तो का करत बाटे मोटका जिज्जी। अरे ललका, हम कहे खेत में पहुंच जाबे, तो बूढ़ा भाई संझा तक आवे देइहे ना, ई खातिर हम सोचे दखिना खाना वाना बनाए गई नहीं है, लावा खाई ले तो फिर चली। हाँ मोटका जिज्जी, कहत तो सही बाटू, भाई खेते में पहुंच जाए होए, तो बूढ़ा बिना संझा में कटाए खेते से निकले न देइहे। अरे मोटका जिज्जी, एक पूरी हमको दे दे तू, बासी मोए खर्चे वार कर ले। अरे ललका, हम देखत या खात बाटे, हम देबो ना। अरे हमार मोटका जिज्जी, दे दिया, एक पूरी दे दिया, कभी खर्चे वार हमको पहली बासी मोए आई। अच्छा ठीक है ललका, इतना तो चलो कर दिया, अब खा लिया तू एक आधा पूरी। अरे इतना देर होई गई, अबे तक ना आई हलवाई के बिटिया भतार काटिन। आई गयो तू तारा, ओ सब जनी कहाँ बाटी? अरे सासू अम्मा, हमका का पता कहाँ बाटी, हम तो गुटला बिट्टी के सथवे चली आए हैं। हाँ अम्मा, दखिनहा भौजी तो हमरे सथवे आई ही, अब यही पता नहीं का करती बाटी रे, अउबे नहीं भई। आई मोटकी जौनिया भतार काटी घोलरवा, हलवाइया के बिटिया भतार काटी। आयो मोटका भैंसिया घोलरवा, हलवाइया के बिटिया। वही घोलरवा के साथे जुल्फाहा भतार काटो सोवत यहाँ दिन निकरे भा 12 बजे भे। जुल्फाहा भतार काटो रंडो, मोटका घोलर जाऊ। अबहीं कहीं आवत यहाँ भतार काटो, पूरा खेत काट जाए, एक खेत रह गया तब आवत यहाँ है। तोका जुल्फाहा, जुल्फाहा भतार काटो, मोटका घोलर जाऊ, दुन्नो जनी के आज संझा के खेते से निकरई देब ना। अरे बुढ़ंचा, हम जानत रहे कि खेते में पहुँच जाब ना, संझा के पहले तू आवे नहीं ना घरे, यही खातिर खूब खाए पी के तब आए हैं। अरे मोटका जिज्जी, ई बुढ़िया के बात जिन सुना, ई बुढ़िया जब भी रहे हुए ना, तब पक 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 चक्की चलती रहे एक। अरे मोटका जिज्जी, एक अच्छी गाना गावा, ई बुढ़िया के बात जिन सुना। अरे बनवारी का बहिन पढ़ाई मा तेज न पढ़ावई मा तेज, छौ छौ के लौंडा पटावई मा तेज, तनी सुन ला। तनी सुन ला बनवारी के बहिन, तनी सुन ला। बनवारी के बहिन पढ़ाई मा तेज न पढ़ावई मा तेज, छौ छौ के लौंडा पटावई मा तेज, तनी सुन ला। तनी सुन ला बनवारी के बहिन, तनी सुन ला। ई मोटकी जौन गाना गावत है कि ना हँसाई छूटत रहे, हँसाई छूटे लागत है। देखो मोटका जिज्जी, तोहरे गलता मन बूढ़ा दाँत।